अरे सरवा, का बताई हम, वो बुढ़ापे दांत ना बारिश में जाग पात कौन काम करे, तो माथा ही सनकत है हमार। चली देखी केलवा वेलवा का हाल है, कोई बात बताई। चली तो देखी, यही लड़कियाँ लगी थी, अगर केलवा फरा हो तो। हाँ, बढ़िया तो अच्छा, धरो धरो है सिनेमा। हाँ, एकदम सही बात, चला आज केलवा काट ली इतना है। अरे बाप रे! एकदम बढ़िया से। तो हमारे पास इतना बड़ा बड़ा केलवा है, मत समझ ना कहीं कौन तोड़ी। एक, दो, तीन, चार। और ये वो देखा कि बीच में भरा हुआ, पाँच पाँच केला भरा बाटे। आज का भाग मारिए घड़ा वाले में। एक बार आप पहले ये तोड़ी दाई की तरफ जाता है, उसका पहले अगर तोड़ी तो पहले पतिये तोड़े के बाद। एक पाती कर ले। नहीं पता लगे, तकवा, तकवा। तारो तोड़े, तो तकवा ये वो भरपाई करे पड़े। चला, चला, चला। यहूँ ना देखात ह। पता ना का निकस तो केला का रखा ले यहाँ। जब देखा वही केला लगे रही हैं। चले देखिन का बताई, जब देखा केले काटत रहत हैं। निकल। दो ठी काट दे, दो काट दे के बाद छुट्टी। भैया देखा, यहाँ का निकाह करता तू? का करी? वहाँ जाता आज अच्छा बना, भैया की जा, जा, जा। भैया? अरे हमरे भैया की यहाँ। तो का भैया, तो तू जाओ, हम जावे। चलबक ना आई बतावा। देखा ना कुछ करते ही। अरे ये सब छोड़ा, जब देखा ये केला काटे के दे, वो केला काटे के दे, बस खाली तो हुआ। पता गटई काट दी का? गटैया, चला, चला, लगे हमको भैया, यहाँ रक्षाबंधन आता है। हम जाओ ना, सब ठीक है, बात है। मैं बहुत काम आ गई भाई आज। कौन काम करे गया तो का? देखा ना, केला काट रही, काटी। बस खाली केला काटे गया, बस खाली ना लग चला, चला हूँ हमका। अब बकरी दूधो के दूहे, हमें तो दूध बकरी दूधो। चलबा न लइके ना, मतलब तू हमका। हम जाब ना भैया, ता भाई। अरे जा, तोरे मुँह पे दिया ना पड़ गया, ठीक है? माँ बाप का साइकिल दे आ, साइकिल सिखा के भेजे आ, हम अकेले जा सकित है। वो तो हम जाए, तो काय में सतो बैठ के हो तुम, तू लेके आ सकता हूँ बैठाई के। अरे तो का करे मेरे साथ चला था तू? जब हम जाबे, हमारे से चलाऊ साइकिल, जब जान तुम चला, तुम चला ले, हम बैठे रहा खाई छोड़ दे। हाँ, यही खाली तोरे साथ भी आवे करे, हम साइकिल चलाऊ पाए। तो अब हम भेजी, कथी का आवाज हुआ? चल बंगाला की बताओ बस हमका। हम सीधे सीधे बोले, हम जाब होने पर रात बस। हम उनके सबके घर चालू करे भैया के। अच्छा बस का, ठीक है, वो तो हम देखे ना, गाड़ी मांगे थे ना बुलेट, तो दे हमका साइकिल लाई के। साइकिलिया दे, साइकिलियो सही से चला लेते यार। हाँ, तो तोका कैसे बैठा के लेके आई? तो कहो, को आता गिरा है ना? नहीं ना गिरा दे रहे हो दिन गड़ैया। अच्छा, ठीक है, तो चल, हम कितना बना हम जा बताइए, भाई। अच्छा, सुना, रखे पैसो दे हमका। पैसा भी समझ ले गया है ना, कमा धमा जात ना, एक हफ्ता से बैठा ही घरे। जा वहीं, जो खाना बनाओ तू, वही रखिए रहला। वो ना दिन भैया का खाइया भाई। वो तो देबे, लेकिन पैसो देबा हमका पहले तू। अच्छा, पैसे ना मिले, कहाँ से दी? ठीक है, तू अपन घर बताए तो आ। बड़ी हरामिन मेहरारू बाई। इनका ये भगवती गान था। जब हम का मतलब भैया के चला, चला, तब ना चलिए। मैंने तो बाइक में कहा था, चला, चला। बात है, और रात में चलो, तो भैया अच्छे से ये भगवती गाड़ू बताए थे, माटी गाँव हम। भगवती गाड़ू एकदम मार जो भी आ गया हमारे, ना पैसे कौड़ी कुछ ना देता। यही रखी है। अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? नौका यार, तो किनवा दीदी कौन राखी लाए? का भाई, करके आई? तो का करी, बहुत गाड़ू, तो ओकर पैसा कौड़ी देख ना ना। और कोनो काम धाम ना का? का हम तो फालतू बात न करे, जाना अपन मरबो करे। हाँ, अच्छा, यही रही का बाटे, तू हमका मरबो? नहीं तो ना? मारब तो का कहूँ ना, मारब ना जाए, बहुत गाड़ू। पैसा रखे जाए, निकलवा ले तो, बिना गया सुविधा केंद्र पर ना। का रे भगवती गाड़ू, हियाँ चला जा, फालतू बात ना कर हमसे बस। जा, जौन दामन का वो करा, ठीक है, हम जाते ही। हाँ, जा भगवती गाड़ू। इनका भगवती गाड़ू कहे कि हमरे भैया के हमका लेके चला, लेकिन ना ही इधर उधर कुछ हुआ। ओ। हैं? अगरबत्तियाँ कहाँ गए? अरे बाप रे! इनका सही भगवती गाड़ू साइकिल कम कर लेते चला, लेकिन ना ही बंद कर। तो पता ना चलाऊ पाउब कि ना, बहुत दिन से साइकिल चलाए, बचपन में चलाए रहे थे, पता ना चला पाउब कि ना। चला नहीं बाबू, तू तो का कहते हैं, दिन हम फोनवे ना कर, तू आज कान निकाह सुधिया ही गयो। हाँ, इतना टाइम 5 minutes later. ये रे, देखात ना ना का रे? देखात ना ना का तो का? बीच रोडे में आ जात है। तमीज उमीज नाम के कौनो चीज ना ना का? अबे साले। तोहरे जैसे लौंडों को जो एक्सीडेंट होत है, वो तो बीच रोडे में खड़े होके बतलात है, अबहन गाड़ी ओड़ी चढ़ जात तो? आए? अबे गाड़ी ना चढ़ी है? सही है, ई तो खड़खड़िया आटे ना। ये तो गलती से चढ़ जात कबो कबो, वो थोड़ा इधर ही उधर ही हो जात है बीच में। ओ नहीं बे, महारानी हमरे गलती रहने। और का? जोर के हम रोडो में रहे ने। तोरे गलती रहबे भाई। ठीक है। हाँ। चलो। अरे, अरे, हाँ, ढंग से। केहू देखात तो ना ना। का जाने कहाँ चला गए सब। अरे, केहू घरा मा? पता ना सकान कहाँ चला गए सब घर छोड़ छाड़ के। दरवाजो खुला, केहू देखातो ना ना। कहाँ गया हो भैया? अरे, जब बहरो यहाँ कोई चिल्लाता है। का कहत गया है? अरे, ये सब सारे नालायकवा, हम घर में बैठा रहे, तो नहीं सब बैठा रही हैं। यही आटे का कहते, इनका सबका संस्कार दे बाटू। ये चप्पल उठा के मटका मारी, चप्पल मुँह फूट जाए इनका सबके भाई। बेइज्जत ना जाइए। जा रहे थे ना भाई ने देख। अरे क्या, अरे बाबू, जा, इधर के का सारे? जब देखा तब चुम्मा ले जाते। चल देख, क्या हुआ भाई ने? हुआ है तो? हुआ ही नमस्ते। कहाँ पर छुआ था, हाँ? हाँ? अरे बाप रे! अरे बुआ, काहे मारा दिया तुमका? एका तो तोरे खातिर थोड़ी लाए ही। तब हाँ बुआ? एका लाए ही अपने भैया खातिर। तो हमें सब का खाई बुआ? तोरे तो कुछ ना खा, जा घर में भैया के भेजा जल्दी। वो तो मैं सोवा था, हाँ? अरे जा उठा दे, कहते बुआ आया राखी बांध है। अरे बुआ, हमें सबका लाओ, हमें सब खाए के बाद चली पहले। अरे फिर छोड़े। बुआ दे, तू बहुत अच्छा लगा। अपने सब आइडिया अच्छे आ गए थे, हाँ। अब हम समझो अच्छा लागे, जब आते जा हमरे भैया भेज पहले राखी बांधे, तेरे को बाद में मिले जोन लाए थे। अरे बुआ भाई रात हुई थी, अबे चलिए वो घरे, इसके पहले देना पहले हमें कहा। अरे जा बेटा, बुला के लावा ना। वही तो ना है, गोड़ छुएता है। हमें तो पहले छुआ ना, तो पहले हमका देखो। अरे पहले उनके रखिया बांध दी, रसम हो, पहले रखिया बांध दी, तो खाया तोहरे साथ। वो लड्डू के देता बस खाली में चला जाई। अरे लड्डू बर्फी सब लाई जा, भेज के पहले हमरे भैया के रखिया बांधी। ये खा तो हाँ, लेकिन लड्डू छोड़ दे, परसिए बता है। बस, तो वो मन रखे गठरी बांध के, दिखाई? हाँ। अरे हाँ, वो है तो बहुत ढेर चीज आए। हाँ, जा भेजा पहले मेरे भैया के रखिया बांध दे उनके, तब तोरे तब खाया। हाँ, हाँ, जा बाहर, बाहर ही, जल्दी से। देखा का है बुआ? अरे बुआ, हमको तो अकेले आओ साइकिलिया से। और का था? पप्पा कहाँ गए? का रे बहनी? आ गया भैया, भाई, आओ इधर ही बैठा। और बताओ, हाल चाल कैसे बा? हाल चाल सब ठीक है। हाँ, कहाँ गए रहे जीजा? अरे उनका का बताऊँ, उनका कहे चला चला, कहे हम जाबे ना कर पाए। हाँ, वह सुधरे वाले में कहना ना मतलब। वह ना सुधरी है। हाँ। उनका कहे जहाँ अकेले साइकिल चला के चला जा। पड़ौना का कहत रहा, कहाँ गए? पता चला गया, छुटवा चला गया। का कहा ला? कुछ ना कहत रहा, जोन लाए हो दे दिया। अरे बहनी, बहुत दलिद्दर आएंगे सबका, सारे का जो बढ़िया चला जाते ना, दिन भर चार चार पाँच पाँच दाई से ठूसत रही हैं, इसे ले लेके कहूँ पिज्जा, कहूँ बर्गर, कहूँ केक, ये सब खात रहते हैं, लेकिन तब वो दलिद्दर हो गया। भैया गल्ला तो रखिया बांध दी ना। राखी? हाँ। बहनी, लेकिन राखी तो आ बहनी बंधु। तो? आ जाए? हाँ। आज राखी है? और का? अरे। अरे लावा। अरे बहनी, रुका, थोड़ के कहा था ही। लाया कुछ कि नहीं खाए वाला? हाँ, लाई। लाया है? अच्छा, ठीक है। तो फिर अच्छा बहनी, ई का करता ही लाए है? आरतिया उतारे खातिर। हाँ? और का? आरती? हाँ, रुका, एक हम बाहर ही आई तो, ताकि सुलुक जा थोड़ के ना। आरती है, ताकि काम से। हाँ, बर तो गया। भैया मेरे, काहे डरात भैया? अरे बहिनी, तू बहुत तगड़ा अगरबत्ती लाया। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना, छोटी बहना को ना भुलाना। बहिनी मेरी, इसको थोड़ा दूर से उतारना, बहिनी मेरी। ब्रांडेड राखी है भैया। आए? और का, दुबई से मंगा रहे स्पेशली तोहरे खातिर। हमरे खातिर? और का। अरे बहिनी, ई राखी तो बहुत महंगी लागत है। और का, यूके के राखी है, यूके का। इतनी दूर दूर से मंगाया है। हो गया ना बहिनी? अबहिन कहाँ? आए? पगड़ी उतार के थोड़ा इधर ही खड़ा हुआ तो। अबहिन तो कहू होई का? अरे वो तो स्टार्टिंग रही। आ। अरे बहिनी, का कर रही है? माला वाला लाया का? और का? पहनबू? और का? अरे बहिनी, ई का बात तू? बस होइ गया बहिनी? अरे अबहिन का होइगा? अबहिन एक जगह बाकी है। एक जगह बाकी है? हाँ। अब एकदम हीरो लागे लागे भैया, तू हैंडसम हीरो लागत हा। अरे बहिनी, ऐसे राखी हमारी जान केहू ना बांधे होए अपने कौनो भैया का। अरे, तो स्पेशली ना बाहर मंगाई तोरे खातिर यूके से। हाँ? ला भैया, पैसवा दे। हाँ, दीदी के पास पैसा है, एक दुइ महीना से घरे बैठा हाँ, हम इतने दिन से पैसा उनका देते ना ना। हमसे ज्यादा तू जानती है ना? का तुझे ज्यादा? मैं दीदी घर में तो बाटी हैं खतवा। ला भैया, पैसवा देते। रुका बहिनी, देखी तो। ले। कहाँ तू हमारा पैसा ले लू? भगवती काटू था, जो तुझे पैसा मांगे देत ना, इनका देते पैसा तो पास होइगा। अरे तो छोड़ दे हमरे भैया का। तो दीदी बीच में ना हुआ पहले हमारे दीदी मैटर में। मैटर वैटर। रहे तो भैया, तोरे सब झगड़ा ना करा, ठीक है? नहीं, हमारा पैसा दिए हैं। हाँ? पैसवा जो ले ली। अरे छोड़ा, वो पैसा वैसा बीच में मिल जाए पैसा से। पैसा? अरे, अरे छोड़ दे रे। अरे पैसा तो और पैसा नहीं है। अरे साधु छोड़ दे। अरे पैसा नहीं है। अरे ये दो मिली टेक्नोलॉजी। टेक्नोलॉजी। पैसा नहीं जाना। ये सब ए, छोड़, छोड़ पहले, उठ, उठ, दोनों मिली, उठ। अब भाई जबन तमाचा मारब ना, अब तहूँ के एक तमाचा मारब ना, हो जाए सही दोनों मिली। का बा भैया, का हमका मारबा? अरे हमारे आज बरस बरस के दिन बहिन आया तो राखी बांधे, तेरे का अगर मिर्ची लागत है। इतना दिन से पैसा मांगे, हमके 1 रुपया ना दे, अपने भाई 1000 रुपया देता, मार भाई तू उल्ट जावा फिर। अरे नहीं तो अपने पति देव मार भी जाए। चल घरे में तो पहले बताई, चल, चल घरे में। बहिनी कहते ही बहुत हरामीन हो गया ता भौजी हुआ, का करी? हरामीन तो होइन गया। देख, बताओ, मारत ही है इतना दिन बाद आए। रोवा ना, रोवा ना, दिक्कत ना ले। अबे चला तू आज रहा, ठीक है? हाँ। फिर जाई हम बैंक से पैसा वैसा निकलवा लाई ना, हाँ। तब फिर तोका देबे, ऐसे हरामी से ऐसे चुप्पे से देबे, ठीक है? ठीक है भैया। हाँ, चला, चला।